दक्षिणाहा, ए दक्षिणाहा। का जीजी? चलो तनी बजारे उजारे जाए घूम आवल जाए, तनी फुलकी उलकी खा लेवल जाए, बड़ा दिन होइ गइल, चाट फुलकी के मजा नहीं लेवल गए। तब चलो ललकी जिज्जी, चलल जाए बजारे में, खा आवल जाए चाट फुलकी, गोलगप्पा और मोमो वोमो। तो फिर चलो। अरे दक्षिणा, बड़की जिज्जी के भी बुला लेवल जाए, नहीं तो कहिए कि ललका और दक्षिणा अकेले अकेले चल दिहिन और हमें पूछबो नहीं करिन। तो का कहत हो दक्षिणाही, बुला लेवल जाए बड़की जिज्जी के? अब बुला लो ललका जिज्जी बड़की जिज्जी के, लेकिन हमार तो मन नाई करत है कि बड़की जिज्जी के बुलावल जाए। खाए के बा अपने लोगन की चाट चाउमीन फुलकी मोमो, और वन खाए बैठ जाइए तो उठबे नहीं करिए। एक बार जब हमरे सथवा गए रहिन तो जब तक आठ प्लेट चाट, 20 प्लेट गोलगप्पा और दुई प्लेट चाउमीन नहीं खा लीन तब तक उठबे नहीं करिन। और जब पैसा देक बात आइल तो कहे लागिन, "ए दक्षिणाहा, हम तो आपन पर्सवे भुलाई गएन, तोरे पास हो तो जमा कइ दे।" दादा, हम का करी, सोचन कि कहूँ उ चाउमीन वाला हमन से बर्तन न मजवाए लागे, यही नाते हम अपने लगे से 100 रुपया जमा करन उनके संती। लेकिन मजाल है बड़की जिज्जी के कि उ रुपया हमके दिहे हों, उनसे मांगे जाएला तब तब कौनो न कौनो बात बनाए के टरका देलिन। तू ही बताओ ललका जिज्जी कि अब कहूँ हमार मन करी उन्हें ले जाए के, लेकिन तोहार मन करत है तो बुलाए लियो। अरे दक्षिणाहा, गुस्सा ना करो, बड़की जिज्जी जब कहूँ जालिन तो हम्मन के बुला लेलिन, जब बजारे जालिन तो हमरहुन के पूछ लेलिन, और आज अगर हमरे उन्हें नाई पूछल जाई तो उनके तकलीफ पहुँची, और हो सकत बा कहूँ अगर अच्छा जगह पहुँच जाइए तो फिर हम्मन के लई नहीं जाइए। और तो और सुने बाटी कि उनके पतोहिया के भाभी आइल बा, उहू बेचारी के बजारे घुमा देवल जाई और हम्मन के गाँव के चाट, चाउमीन, फुलकी, मोमो खिया देवल जाई, तनी हमरहुन के गाँव के स्वाद उ चख ले। हाँ ललका जिज्जी, तू ठीक कहत बाटू, बड़की जिज्जियो के बुला लेवल जाई और उनके पतोहिया के भाभियो के। भाई बेचारी आइल बा हम्मन के गौवा में, तो कम से कम घूम ले, हम्मन के गौवा के चाट चाउमीन के मजा ले ले। तो फिर चलो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, सुनत हियो? ए बड़की जिज्जी। हाँ हो दक्षिणाहा, का भइल? आइत बाटी हो। का भइल बताओ अब? ए बड़की जिज्जी, हमरे जावल जात है बजारे, वहीं जाए फुलकी चाट खावल जाई। अगर तुहू के चले के बा तो बताओ, ताकि फिर सथवे चलल जाई। हाँ हो ललका, तू सही कहत बाटू, बहुत दिन होइ गया है चाट फुलकी खाए, चलो तनी जीव अजान कइ लेवल जाए। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, बड़ा दिन होइ गया है, चलो सथवे मिल के जाई के अपने अपने जिभिया के चटकार कइ लेवल जाए। तो फिर चलो, देर काहे लगावत हो? बड़की जिज्जी, उ कहत रहन कि सुनेन तोहार पतोहिया के भाभी आइल बा, बुरा न मानो, उन्हों के साथ हम लिए चलल जाए और उन्हों के अपने गाँव के स्पेशल फुलकी खिया देवल जाए और चाट खियावल जाए। हाँ, सही सुनी हूँ ललका, आइल बा हमरे घर पतोहिया के भाभी छोटकी, और उ एतना कमीनी बा कि हम का बताई हो तुम्हें। जब से आइल बा, तब से हमरे पतोहिया के साथे वही कमरा में बैठी रहली। अपने तो एक्को काम नहीं करेली और ऊपर से हमरे पतोहियो के बजाए रहली अपने बातिन में। सारा के सारा काम हमही करे के पड़त बा। माई नहीं तो जब से आइल बाटिन, एक्को मिनट हमरे पतोहिया के नहीं छोड़थिन। तनी भर कमवा कराइली हमहू, आराम दे दे हमहू के। का कहत हू बड़की जिज्जी, तोरे पतोहिया के भाभी एतना खराबी, तनी भर कमवा में हाथो नहीं बटावली, और तो और पतोहिया के बजाए रहली अपने बातिन में, तब तो तुम्हें बहुत काम करे के पड़त होई ना? ए हमार दादा, हमार भौजी तो आवलिन तो सारा कमवा संभार लेलिन हमार। कहेलिन, "अरे 2 दिन के संती आइल बाटी तो तार हाथवे बटाई दी, मौका मिलत है तो कमवा कई दी।" हम तो मना करीला तब्बो वन करलिन। अरे दक्षिणाही, ई तो हमही कह देली, चाय ले आइए प्लीज। अरे जिज्जी, का करबू? चलो जाए दो, जौन भइल तौन भइल, छोड़ो ओका। चलो वहू के बुला लेवल जाए, तनी अपने गाँव के फुलकी के मजा तो ओका लेवा देवल जाए। हाँ हो ललका, तू ठीक कहत ही, चलो बुला लीत है। अरे हे रिनवा के भाभी, तनी हाया और परसवा वरसवा लइके आए, बजारी में चलल जाई। सुनत हे रिनवा के भाभी? आ रही हूँ। हाँ बोलिए, क्या हुआ? कहाँ जाना है? अरे हमन के जाए के बजारी में, जावल जाता चाट फुलकी खाए, तोहू चले के तो तहू चल और खा लिए, घूम लिए, हमन के बजारो देख लिए। चलो तो ठीक है, चलिए फिर। जाओ तनी परसवा और से आपन ले आओ। अच्छा, जा रही हूँ लाने। देखियो बहिनी, कहे रहन पर्स वर्स लइके आयो, लेकिन तब्बो भुलाए के आइल बा। इतनी चालू बा, देख लियो। तो ठीक है, चलिए फिर पर्स लेके भी आ गई मैं। अरे हे जिज्जी, ये ऐसे जइहैं बजारी में? अरे मनइये देखिहैं तो का कहिहैं कि कैसन कपड़ा पहिन के चलत हिन, इनके पास साड़ी नाहीं है का? जा हो, साड़ी पहन के आओ। क्या? मैं तो यही पहन के जाऊंगी और मुझे नहीं पहननी आती है साड़ी, मैं तो रोज यही पहनती हूँ। का? अरे तू अपने ससुररिया में साड़ी नाहीं पहिने लू? तोहर बूढ़ा तुम्हें बोलती नाहीं का? हम्मन के बूढ़ा तो हम्मन के ऐसन पहिन लिए ना कपड़ा, तो हम्मन के तो बोल बोल के, बोल बोल के पूरा नचवा डरिहैं। हम लोगों के यहाँ यही पहना जाता है, तो हम यही पहनते हैं। अरे हे ललका दक्षिणाही, जाए दो, एन्ने जौन पहिने के उ पहिने देउ, हम्मन के का। चलो चाट फुल्की खावल जाए, नहीं तो देर होइ जाई तो वो कहूँ खतम होइ जाए, फुल्की इतना अच्छा बनावला तो फिर मिलबो नहीं करी। चलो जल्दी चलो। हाँ दीदी ठीक कहा, तो चलो जब एन ऐसे पहिना लीन तो ऐसे चला, हम्मन से का मतलब बा। तब चलो फिर। अरे ए चाट वाले भैया, हम्मन के तनी फुल्की और चाउमीन मोमो खिया देते हो। अरे हे दीदी, जल्दी जल्दी खाए लो, बड़ा भीड़ है दुकनिया पे। अरे हे भैया, हम्मन के दे दो हो फुल्किया, जल्दी से खाए लेवल जा तनी, जीवा अजान के लेवल जा अपने जीविया के। हाँ बहन, लेवल जा, खावल जा फुल्की उल्की। अरे हे भैया, हमें तनी ज्यादा दिए हो, हमें चार प्लेट चाट, दुई प्लेट चाउमीन और 20 ठो फुल्की दे दियो। बड़े दिन के बाद आयल बाटी, अब आयल बाटी तो खाई जाबा ढेर कुल, नहीं तो फिर कौन फायदा होई आए? इतना दिन पे आइला तो तनी खाई जाई तब तो अच्छा रही ना, नहीं तो तनी भर खाई जाबे तो का होई? यही नाते ज्यादा हमें दियो। सखियन के साथे आई के फुल्की हम खाई हो, सखियन के साथे आई के फुल्की हम खाई बीच बजरिया, हमर बलमुआ खियावन फुलकिया हो, हमर बलमुआ खियावन फुलकिया हो। Oh my God, oh my God, कितना तीखा, कितना तीखा। अरे हे कुतैनिया हे, तू का कहत हो हमरे अम्मा को? का कहत हो तू? हमरे अम्मा काहे गरियावत हो? अबे तोहार चुरकी उरकी कुल हीच लेबे ही, नचाए नचाए मारब अगर जो हमरे अम्मा कुछ कहबू। नहीं तो, हाँ नहीं तो। अरे हे ललका जीजी हे, उ तोहरे अम्मा नाई गरियावत ही, उ तो अंग्रेजी में बोलत ही, ओ my God बोलत ही, हे भगवान बोलत ही। ओका बहुत तीखा लग्गा है ना फुलकिया, यही नाते उ ऐसे बोलत ही। तोहरे अम्मा नाई गरियाई हो जिज्जी। अच्छा, हमरे अम्मा नाई गरियाहिन? अगर हमरे अम्मा गरियोतिन त नहीं नचाए नचाए मरती, और यही पूरे बीच बजरिया में इन्ने नचौती। हम नात बात कुछ जानती नहीं कि इन केकर नात बात हो कि इन केकर का लागत नहीं, बस हीच हीच झटवा मरती। अच्छा ठीक है, तो फिर चलो घरे चलल जाए, होई ये खा लेल गए चाट फुल्की। अरे हे तारे, कहाँ जात ही हो? हमरे पहले फुल्की एक दमवा दे दो जौन खाए हो तारे, तब कहूँ जायो। न तो अब्बा ई बर्तन वर्तन मजवा लेबा, अगर हमें फुल्की के पैसवा नहीं दियो तो। इतना कुल खा लेती और पैसा वैसा 1 रुपया देते नहीं, हमार पैसवा पहले जमा करो तो। अरे हे बहिनी, हम तो अपन पर्स भी भुलाई गए हो, पैसे भी नहीं लायन, अब हम का करी? ठीक है कहत जीजी, हम रहू तो अपन पर्स भुलाई गए, जल्दी जल्दी आए चक्कर में पर्स भी भुलाई गल गए। अरे हे बड़की जिज्जी, तोहरे पतोहिया के भभियवा ला ही ना पर्सवा, देवा दो पैसवा तनी भर तो, हम भुलाई गए पर्सवे, हमरे नहीं लावल गए जल्दीबाजी चक्कर में। हाँ हो, ठीक कहत हो, इन्हीं की पर्सवा आई नहीं, पैसा दे देवल जात है। दे दो हो, अपने पर्सवा में की पैसा, घरे चलो तब दे देवे, दे दो तनी भर तो फुलकिया वाले के। ये लीजिए पैसा और दे दीजिए। इतना तीखा फुल्की बनाता है ये, हमारा तो पूरा कान से ही धुआं निकलने लगा है। अब कभी जीवन में फुल्की ही नहीं खाने का नाम लेंगे। हाँ, पूरा जबान जल रहा है। तो दर्शक जन, कैसन लागल आपके वीडियो, कमेंट में जरूर बतावल जाई और शेयर भी जरूर कर देवल जाई। और गाइस, कमेंट में जरूर बतावल जाई कि का जब भी फुल्की खाए जावल जाला तो ऐसन तीखा फुल्की खाए हो कब्बो? और हाँ, आने वाली वीडियो के देखे के लिए चैनल के सब्सक्राइब कर लियो। और हाँ, अब घंटी के बटनियो दबा दियो ताकि ओकर अपडेटवा तहरे लगे पहले पहुँच जाए, जौन वीडियो अपलोड करल जाए हमरे।